बूढ़ी, सबुना तो हम घरहीं भुलाइ गएन, केसे नहाई? दहिजरू क पुतऊ, तू ही लायक हइये हौ, कौनो काम ढंग से करा लो। तोहरे दादा क नौकर नाई होई हम, जाए घर सबुना ले आओ नहाए क हुआ तो। कहो दादी, देवरू ऐसे रोज करन का? और जब नहा क होला तब सबुनिया भुलाइ जाला। जाए दो बहिनी, एकदम से कचवाए रहत है और कुछ नहीं। ऐसे एकर बपवो रहा, ऐसे इहो है। कहो दादी, जैसे एन टकला है, वैसे इनके दादू टकला रहिन? अरे नाही बहिनी, एकरे बपवा के तो बहुत जबरदस्त बार रहा, एकदम से हिप्पी कट रखत रहा एकर बपवा, लेकिन एकरे बरवा नाई जामत है, हम इही में बड़े परेशान हन। एक दिना घरिया में अकेले सूता रहा, बस आई चमगादड़, बस बरवा एकर चाट लिहिस कान कैसे। जब से वही दिन से बरवा एकर जम्बे नहीं करा। अरे दादी, जब मेर मेर के साबुन लगइहैं, तो बरवा कहाँ से जामी, कहाँ से जामी बरवा? तब तू ही बताइ दियो, का लगाई हम कि हमार बरवा जाम जाए? अच्छा छोटकू, ई बताओ, गोरहर होए के नाते तो क्रीमे आने चला जात हो चौराहा पे कि लगा ली गोरहर हो जाई। अब बरवा के नाई चिंता है कि जाई कौनो तेल, कौनो डॉक्टर से पता करी कि हमार बरवा जाम जा, दवाई दर्पण करवाइ ली, एकर थोड़ा तो चिंता है। अरे तो भौजी, अबहीं हम बच्चा हन, कहाँ जाई आने अकेले? केहू संगरे में रहे तो जाबो करी, अकेले हम कहाँ जाई बताओ? देखत हो बहिनी, हेड़क पहला ये से होई गए और कहत है कि अबहीं हम बच्चा हन। मने बताओ, गोड़ हाथ में कुल बार जाम गए, अबहीं ई बच्चा लागत है बताओ। अरे तो अबहीं हथवा गोड़वा में बरवे खाली जाम है ना, कहूँ हमार शादी ब्याह होई गा है कि हम जवान होई गा हन? दहिजरू क पुतऊ, मूड़े में बार जमते नाई है, तोसे के ब्याह करी, के ब्याह करी तोसे बताओ? मूड़े में बार जमते नाई है, चला है ब्याह करे। जाए दो दादी, आ लड़का के बात का तुहू बुरा मान जात हियो। इतना बड़ा होई गए, तुम्हें बच्चा लागत है, ई बच्चा लागत है। यहाँ पर देखुआ घर के माटी खाए लागिन, एकर रोज आवत है। जाओ हमार दादा, सही दादी, इनका पर देखुआ रोज आवत है। अरे बहिनी का बताई, कलिहा तो नौगढ़ से आ रहे एकर बर देखुआ। अरे इतना ढीठ रहे, इतना ढीठ रहे कि का बताई। हम बार बार कहित है कि अबहीं बियाहवा नाई करब, बियाहवा नाई करब, लेकिन माने के रजिए नाई रहे वनरे। तब्बो एकरे हथवा में 2000 पकड़ाई के और चला गए। कहत रहे जब तहार बेटउआ पतोहिया आई जइहें घरे, तब हमरे फिर दोबारा आवा जाई। दादी, दादी, जब तक हम्मे बुलेट गाड़ी मिली नाई और जब तक हम बियाह करब नाई, इतना जान लियो, हाँ, जे हम्मे बुलेट गाड़ी दी, वही के लड़की से हम बियाह करब। गुह लई लियो बुलेट गाड़ी, दहिजरू क पुतऊ बुलेट गाड़ी लीहैं, मूड़े में बार जमते नाई है, बुलेट गाड़ी लीहैं, बताओ। कहो दादी, अब कुछ पढ़े वढ़े हैं? अब पढ़े वढ़े का आवत है कि खाली बुलेट गाड़िए लीहैं? जाने थी बहिनी, ई इलाहाबाद पढ़ाला, यह 2-4 दिन के छुट्टी रहा तो यह आ रहा घरा घूमे, तो अब यह छुट्टियाँ खत्म हो जाई तब फिर वापस चला जाई, वहीं रहाला, वहीं पढ़ाला। जा हमार दादी, एन इलाहाबाद रहाला, वहीं रही के पढ़ाला। हम तो सोची एन घर ही रहाला, पढ़ा वढ़ा नाई, इनके कुछ आवत वावत नाई है। ऐसे ही दहिजरक पूत लगबे कराला एकदम से गंवार मेरवा। लेकिन पढ़े में बहुत तेज है, बहुत तेज है बहिनी, पढ़े में बहुत तेज है, मिनटों में लगावाला सवाल ववाल। तब्बे तो हम कही कि बरवा काहे नाई जामत है, आ इतना दिमाग लगइहैं पढ़े में, तब बरवा कहाँ से जामे? अरे दो बहुत जो जम्बो करी तो उहो झरि जाई। अच्छा दादी, जाए के सबुना ले अउतियो, हम कब तक ऐसे बैठा रही? हम नहाए वहाए के जाई। अच्छा ठीक है दहिजरू क पुतऊ, आज तो लाइक they दी थे सबुना, लेकिन अगले बार से ध्यान रखियो, बताए दी थे, हम लाइब ओइब नाई कब्बो। अच्छा ठीक है दादी, आज तो लाइक they दियो।